अरे हम नहीं मारे हैं भाई, कैसे लांछन लगावत? अरे तो साहब मर गवा तो बात खतम भवा। का कौनो ये राना हुआ जौन जइहे ओका जलावे के बा, फूंके के बा? हाँ, सही है। अरे कोतवाल साहब इनका बुलाए बाटे। ते हुआँ का करे जइहें? कानून हमहू पढ़े हन साहब। गरीब दुखिया का तू सब बहुत परेशान करत हो। एक बार लइके गए, नहीं कौनो जांच पड़ताल कर पाए हो? हाँ, सही है। ये 10 बार लइके जइहें। अब उ मर गवा तो ये का करें? वारंट पूछ लियो, वारंट, वारंट। वारंट है तोरे पास? दिखाओ। अम्मा हमार चौरवा देत रही तो काहे नहीं लेके आयो? अब चाउर लेके आई ससुरारी से, चार मनई देखे यही कहा कि इनके घरा खाइन का नहीं अटत, ससुरारी से चाउर लेके आवत हैं। पैसा कौड़ी दे देतीन, जौन हमार मन कहा तौन खरीद लीत। तुहें जौन नहीं करे का रहत है ना, वही तू करत हो। अरे, इतने पैसा के जरूरत रही, ले लेतू चावल, लाए के बेच देतू। और कहाँ बेच दीत? चार मनई जान। यह कौनो सार दारू पी के परा बा है। ओए, मर गवा का ई? पिए नहीं ना, हमें लाग के उ मार के फेंक दिए हैं। मार के नहीं, तुहें बहुत और चितई परत है। कौनो पे पाए परा बाटे। यह देखो, यह। अच्छा चलो, होए केहू। अरे होए केहू, मदद तो कइ दीन जाए। रुको, 100 नंबर हम फोन कइ दीन, मर जइहें जौन तरीके गाँव मतलब सुखाए कंडी होइ जइहें, बीच खोपड़िया से। जौन गिरगिटान परा है गोड़ फैलाए। अच्छा, ये मोबाइल अंदर रखो, ज्यादा अपन दिमाग ना लगाओ, कौनो फोन फोन अल्ला नहीं करे का है। अरे केहू परा बाटे, गरीब दुखिया आदमी। जानत हो तू ई का? अरे नहीं जानी, इंसानियत नाते तो एक मदद कइ दी। इतना नहीं बहुत इंसानियत ना दिखाओ, चलो तुम बस। आज अगर इंसानियत ना दिखाए होइत ना तो हमार तोहार बियाह ना हुअत। तो तोहार बाबू आए हैं, गोड़ पकड़ के रोत रहे, "भैया बियाह कइ लियो, भैया बियाह कइ लियो।" 1 रुपया दहेज नहीं ले रहे। या का कहत इंसानियत? या बोले, अरे जैसे तू ना करते हमसे बियाह तो हमार बियाहवे ना होते। एक बार हुई से करे का है बस, 50 जने लाइन लगाए ले हैं। आए हैं बड़े। उ कतना लाइन लगउते, ओका हम जानित है, लाइन लाग तो रही है। खाना खवावत के समय केहू नजर नहीं आवा है, केहू केम गवा होए तब तो केहू आवे। मनबो ना, ना तू? हाँ, रुको, हम फोन कइ दी, ओकरे बाद हियाँ चला जाई, तहन कम से कम केहू आवे, इनका उठा तो ले जाए। हाँ, हाँ, हेलो साहब, अरे हम कहा ई चांद तारा के जौन चौराहा है, यही पे एक ठोरे बेवड़ा दारू पी के परा है। हाँ, तो एका जरा देख लियो। हाँ, जिला अयोध्या। हाँ, अब पुलिस आई, कम से कम कहूँ वारा न्यारा होइ जाए इनके, नहीं तो ऐसे गिरगिटान ऐसे ट्या होइ जइहैं। चलो। बहुत गर्मी बा, लाओ पानी लेके आओ जल्दी से। लो। जाई हम बाजार, कुछ लावे का है? नहीं, कुछ नहीं लावे का है। ठीक। का साहब, यहाँ कैसे? यहाँ सुभाष के आए? सुभाष, ये हुए सुभाष। ये के हुए? सुभाष। अच्छा, तू हो सुभाष? हाँ। कहूँ मर्डर वर्डर करे हो का? मर्डर नहीं तो साहब। अरे, 100 नंबर पे फोन करे रहो ना। हो, दरअसल साहब, बात यह है ना कि इंसानियत के नाते कहूँ अगर केहू परेशान दिखात है तो हम थोड़ा सा मदद कर दी थे। तो ऐंठ के काहे बतियाता हो? ये अंदाज है। चलो फिर कोतवाल साहब बुलाए, बंदा तोहार निकलिए थाने में। तो हमें काहे बुलाए हैं? फोन करे रहो ना, ऊ बंदा लास्ट सांस लेत बाय, ओके बयान लिखावे बाय। चलो। अरे यार, इंसानी नाते हम ओके मदद कर दिहन, तो हमें का करे, फेर हम डारत हो? कोतवाल साहब बुलाए ना, कह देना। चल। चल। अच्छा रुको, बता दी अपने मेहरारू, हम जाई तो हम थाने, पता नहीं कस गया, का देख ली हूँ, अपन छुड़ाई हूँ हमें, चलो। हाँ, चलो। कहत रहन इनसे हैजा काटे से कि फोन वोन ना करो पुलिस के पास, लेकिन नहीं, इंसानियत जागी रही इनके अंदर। अरे ये का झेली है, झेलबे हम। सबेरे से लेके गए हैं, अबहीं देखाए नहीं पड़े। पता नहीं पुलिस वाले का करत होइहैं उनके साथ, मारत होइहैं, कूटत होइहैं। आजकल भलाई के जमाना नहीं है, चले ने भलाई करें। आ गयो? का भा, मारिन वारिन है पुलिस वाले का? नाही मरिहैं, वैसे सिपाही तो हम अपने जेबिया में रखे। ई गलवा में लाल काहे है? मारिन वारिन है थप्पड़ का? लाल है? पूरे लाल है? ओ, मच्छर आए बैठा रहा है तो ऐसे किहा तो वही लाल होइगा होए, बस और कुछ ना आए है, बाकी सब ठीक है। पानी पियाओ एक गिलास। पानी? दूध ना ले आई ओमा हल्दी डाल के? ले आओ, वही ले आओ। कहे के मतलब कि तोहार हम दिल थोड़ो तूरब। शादी किहे हन, तोहार बाप तेल लगाए रहे हमरे इतना, तब किहा है। हाँ, थोड़ा सा मन दुई बूंद नमक डाल ली हूँ। अच्छा, लाए दिया है। हाँ, लाओ, लाओ, लाओ। अब्बे हरदिया पाए तो चोटिया खींचे। यार, करिया मारिस, पुट्ठवा मारिस है। तरुइया मारे वाला पता नहीं कौन सिस्टम और जानत है पुलिस वाले सारे। हाँ, बहुत मारिस है। अच्छा, सही सही बताओ, तुहें कल ये पुलिस वाला मारिस है कि नहीं? नाही, जैसे अपनो हौवा है, कहे के मतलब कि हम बोले बतलाए जानी, पढ़ा लिखा माइंडेड हन, कानून समझित है, हम संविधान पे चलित है, इसे मार देहैं, हमहू मार दी, बहुत गुस्सैल हन हम। अच्छा, काटो, काटो, जल्दी जल्दी काटो। सुभाष। हाँ दादा, पालागी। अरे खुश रहो। अरे सुने तुम्हें पुलिस वुलिस लइ गए रही काल हो। हाँ, वो गलतफहमी होइ गए रहे उनका, जौन है इसे उठा के लइ गए है, एक ठी इंसान। मरबो भय है? नाही, के आए कहत रहा? अरे सुनेन है मारिस वारिस, थोड़ा लंगड़ात रहो, संझा क हरदी उर्दी लगवाए रहो। नाही, के कोनो पागल शरीर रहा हो कहीं से? देखो, ये सब समस्या रहा करें तो हमसे बताओ करो, अपन काफी परिचय है उधर। हाँ, नहीं, नहीं, ठीक है, ऐसा कोनो बात नहीं रही है। अच्छा, ठीक बाटे। अच्छा, कौन मैटर और रहा? मैटरवा दादा, बात यस रही है कि जैसे योगी जी हुए हैं जानो, मुख्यमंत्री उत्तर प्रदेश के। चुप रहो तू। आए हैं। दादा, बात ई है कि हम सब आवत रहन वही दिन, अपने नैहरे से आवत रहन। अच्छा। और रास्ता में एक ठो पी के पड़ा रहा कि मरा पड़ा रहा, पता नहीं। हाँ। ये 100 नंबर के पास फोन कइ दिहिन। बड़ा इंसानियत जागी रही इनके अंदर। पुलिस आवा, कल उठाए के लेके गए इनका। अच्छा, तो मानवता के चक्कर में ये सब मिला है। हाँ। ई बात है। वो कह नहीं रहा कुछ। हाँ। वो योगी जी उबे रहे तो हम थोड़ा जैसे व्यवस्था देखे का, हम थोड़ा युवा नेता में भी थोड़ा लक्षुआई है हमार ना। अच्छा, हाँ। युवा हृदय दिल सम्राट वाले। हाँ, असल बात दादा ना, अब की हम जिला पंचायती लड़बे हन। अच्छा, अच्छा। और जीतब ऐसे, ऐसे दौड़ाइ चुनौना, भाजपा के दुई विधायक अपने साथ हैं, सिर्फ हमार विरोध केहू के बाय, तो एक जनी अनिल यादव आए। हाँ, ये काव कैले हैं, हम देखब। जानियो, इनका फूंक दियब ऐसे ना, तो ये उड़ी जइहैं। जीते कोनो चांस है? चुनौना तो हम दौड़ाए के जीत लेब दादा। और सबसे बड़ी जीत हमारी है कि मेहरारू सुंदर है। तो जब मेहरारू सुंदर रहत है, अब एग्जाम्पल देख लियो, विजय रावत के देख लियो, मेहरारू सुंदर रही तब भाई जीते ही, हाँ, नहीं वही जीत पउते। हाँ, ये बात तो कहा भाई। हाँ? हाँ। हाँ, तो चलो दादा, जौन है, हम खेते चलीता है। अरे साहब, मारे ना साहब। दादा, मारे ना साहब, मारे ना। अरे रुकबो। का साहब के घरे करैला थोड़ा बना रहे है, जौन करैला खाए का आवा है, तू चल लड़े लगे अरे है। देखन सिर्फ ये करिया है, साँड़ ये जवन मेर धुनकत है भाई साहब, हे ई नसिया मारत है, ई नसिया टनकत है। नहीं, नहीं तो आज मेहरारू झगड़ा ना भवा ना साहब, मेहरारू झगड़ा भवा तार। अब का करे ही आवा हो, अब कौन गलती है हमार? जौने ताई तू फोनो करे रहे हो, उ मरी गवा। हम नहीं मारे हैं भाई, कैसे लांछन लगावत? अरे तो साहब मर गवा तो बात खतम भवा। का कौनो ये राना हुआ जौन जइहे ओका जलावे के बा, फूंके के बा? हाँ, सही है। अरे कोतवाल साहब इनका बुलाए बाटे। ते हुआँ का करे जइहें? कानून हमहू पढ़े हन साहब। गरीब दुखिया का तू सब बहुत परेशान करत हो। एक बार लइके गए नहीं, कौनो जांच पड़ताल कर पाए हो? हाँ, सही है। ये 10 बार लइके जइहें। अब उ मर गवा तो ये का करें? वारंट पूछ लियो, वारंट, वारंट। वारंट है तोरे पास? दिखाओ। अच्छा, इके मतलब तू जने मिलके मारे हो। अब दोनों जने थाने चलो। दोनों जने काहे चली? हाँ, दोनों जने काहे चली? फोन ये करे रहे, ले जाओ इनका, लेके जाओ। हमारी सबसे कौनो मतलब नहीं ना, ले जाओ इनका। एक मिनट साहब। हाँ। हम 70 किताब पढ़े हैं। हाँ। I am गड़बड़ तिवारी। तो? हाँ दादा। एलएलबी कर चुके हैं, डबल एलएलबी है। तो का करी हम? हमें आप बताइए, किस बेस पे आप इनको ले जा सकते हैं? ए दादा, बेबी के बियस और शीला के जवानी हमें ना पाठ पढ़ाओ। चलो कोतवाली, वहीं कोतवाल के सामने जौन दिखाओ के दिखाओ सब ही, ठीक? एक मिनट, इधर आओ साहब। हाँ। 5 बजे वाले हैं। तो? हमार समय होत है ठेका पे जाए वाला, और ओकरे बाद जहाँ कहबो तहाँ हम आपसे मिल लेबे। अबे तो फिलहाल मा ले जाओ इनका। पुलिस के सामने दारू पीने की बात करोगे क्या? अरे, दारू की बात सरकार करती है और जीएसटी लगाती है 40%, उस पे तो आप नहीं बोलते हो। हाँ, अब बतलाओ। उसी जीएसटी से पूरा देश चलता है। हाँ, सगरो कानून पता है दादा का। हाँ। हल्के में ना लियो। तो तू काहे ऐंठा था हमरे सामने? नहीं, हम ऐसे, हम वही बा ऐसे। ई बताओ दादा, तू चलबो थाने कि इनका लेके जाई हम? फिर आप मिशन से भटक रहे हैं। आप इनको लेने आए हैं तो आप इनको लेके जाइए। मेरा समय हो गया है, 5 बज गए हैं। अब हम चलेंगे अपने मिशन पे। तब का करे, बीचे माठा करे एकदम मैं। चलो तू, चलो नहीं तो बम। ऐंठा तो है पता नहीं का। चलो। चलो भैया, बहुत थक गया तो लादे लादे यार, बड़ा वजन हो। मैं, आराम से, आराम से। हाँ, देख, देख, का देख। भाई? लेट जाओ, लेट जाओ, लेट जाओ, हाँ, हाँ। अरे का भवा भौजी, यह तो हम तुझसे पूछा चाहित हैं, पुलिस वाले का काहे पकड़ के लेगे रहे भाई? अरे भैया, आजकल भलाई के जमाना नहीं ना, चले रहे भलाई करे एक आदमी के। ई तो कहा प्रधान के लिए फोन आवा कि तोहरे गांव के एक आदमी है, का लेके जाओ। हम इनके भेजिन ज्ञान लेके आयन कौन खान हम। वैसे कौन भलाई कहे रहे? भैया हो, वही दिन नैहरे से आवत रहन और रास्ता पे एक ठो मनई पिए पड़ा रहा। अब पता नहीं वो पिए रहा कि मर गा रहा, बस ये 100 नंबर के पास फोन कर दिहन। तब से पुलिस इन्हन का बार बार थाने लेके जाती है। अच्छा, बात ये है भौजी ना, अब पुलिस वाले मुजरिम हेरे पावत ना होइहैं, पहिले ये देखिन, पहिले ये फोन किहिन, तो पहिला शक इन्हीं के ऊपर तो जाए। हम इनका मना करत रहन भैया कि ई सब लफड़ा में ना पड़ो, लेकिन नहीं, इनके इंसानियत जागी रही। दरअसल इनके नेताई के भूत सवार है। आप इनके फेसबुक स्टेटस तो देखत ना होइहैं, जो जो स्टेटस लगावत है कि दबदबा था, दबदबा है, दबदबा बना रहेगा, मार दिया गोली, छितरा जाबो तुम। यम्मन कुछ राजनीति है। हाँ। हाँ, विपक्ष वाले कहूँ लगाए दे होइहैं, फोन फाटा कइ दे होइहैं, अब देखो भोगत हैं। अरे आम आदमी हुए, कह दो आम आदमी खान रहें। अब वैसे देखा जाए तो प्रधान के हमेशा खिलाफत केहे बाटे, लेकिन तब्बो गाँव के नाते इतना प्रधान जी किहिन, और कौनो नीमन डॉक्टर बुलाए के इनके इलाज उलाज कराए दिहूँ, और इनसे समझाए दिहूँ, ज्यादा राजनीति के पचरा में ना पड़े। हाँ भैया, ठीक है, सही कहा था। नहीं तो भाई पुलिस वाले कम मारे हैं और मरी हैं इनका। अच्छा भौजी, नमस्ते। नमस्ते भैया। हाँ, प्रणाम प्रधान जी। अरे प्लान एकदम सक्सेसफुल होइ गवा। अरे कलुआ का 70 वाली पियाई के वहीं बगियो के बहरवा जौन है वहीं लेटाए दे रहन, और सुभाष वहीं कहीं जात रहे, 100 नंबर पर फोन कइ दिहिन। और दरोगा से हमार सेटिंग रहबे किहिस है, तीन चार दाईं का बला बला ले गया, उतना मार देहे हैं कि एक हफ्ता उठ ना पाई हैं। हाँ, अरे स्टेटस का, मैं फेसबुक डिलीट कर दिए हैं अपने मोबाइल से। ठीक, प्रणाम, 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 प्रणाम।